रवि भाई। हाँ। काल तो यार हैप्पी न्यू ईयर बोलिहैं सभे, है नहीं? और सुनो यार, ये बताओ, कलिहा कहूँ चला जाए घूमे टहरे? चलो तो, चलो कहूँ टहरी आवा जाए। एक चीज नहीं जान पाए है। का? जो लुटौना हमरे सबके साथ वीडियो बनाए रहा। उ तो सुनिया ना आवा है। अरे आवा है के बात छोड़ो। हाँ। जितना जिन्हें जुड़ा है, सब्सक्राइब करे हैं चैनलवा यार, देखत है वीडियो हमरे सबके। हाँ। कितना ओकरे दिल में बसा है भाई। देख, लखनऊ चला आवा पढ़ाई छोड़ के हैप्पी न्यू ईयर बोले खातिर। तो बतिया तू सही कहो भैया। हाँ। हैप्पी न्यू ईयर बोले खातिर हुआँ से आवा है। लेकिन मिला नहीं कहाँ आज। चलो तब हेरा जाए। वो हमें लागत है कि कलिहे हैप्पी न्यू ईयर बोली सबका। नाही, चलो आज ही बोल दियो यार, ओका हेर लियो। हाँ। और वैसे वैसे पहले हमरे हैप्पी न्यू ईयर बोल दिया जाए। हाँ, चलो हमरे पहले वैसे बोलो। अब ओकरे बाद में वो आवा है तो ओका काल ले चलो कि पहाड़ घुमावे, कोयला बस ले चलो। हाँ, हाँ, ले चला जाए, ले चला जाए, ले चला जाए, ले चला जाए। हाँ, सही कहे। लेकिन बतिया सही कहे तू। वहाँ पहले हैप्पी न्यू ईयर ना बोल पावे। पहले हमरे से हूर दे उनके। हाँ। पहले हमरे उनके हूर दे happy new year. Happy new year सबसे पहले हमरे बोला जाए। हाँ, चलो, चल भाई, चलो, देखी तो। चलो। लेकिन लुटौना यार, देख कितना वो रहा कि कम से कम यार अपने मतलब भाई लोग का भुलावे नहीं करा यार। अरे तो वो करेजवा में रखा है भैया, एक दिला, ये ओकरे दुई दिल है। हाँ। एक दिला उन्हें सबका दिया, एक दिला अपने लगा रखा है। आज 31 तारीख है, वो अइबे ना करी, लेकिन यार सोचे वाली बात है, चला आवा यार। सोचे वाली का बात है, वो प्यार का भैया लुटावन यार, तू भुलाइ गयो हमरे सबका यार, चिन्ह नहीं पावत हम नहीं कहीं ना। के हो भैया? के हो? अरे बाप रे, ददई रे दादा। कितना वीडियो बनाए हो हमरे साथ, लुटावन ना हो। का करत हो, हम ना जान पाई। निवास? अब जान पाइस यार। तू रवि ना? मने बताओ, इतना इतना वीडियो अपलोड कर दिया है यूट्यूब पर। है भैया, हमरे तो हैप्पी न्यू ईयर बोले के तमनो शेरी। हाँ, happy new year, happy new year, happy new year, happy new year. ये काहे मारत हो यार? हैप्पी न्यू ईयर मतलब जानते का होता है? का होता है? खुश होइके निहुर जाओ। हैप्पी न्यू ईयर होता है, हैप्पी न्यू ईयर। अतना जन से हमरे से बोल भैन, कोई कुछ नाहीं कहा, तू कैसे बोल दियो? पूरा नहीं कोई? कोई कुछ ना, सबे कहीं happy new year, happy new year, happy new year. तारे सबके नहीं, सबके माइंड ये चला, सब मानसिक संतुलन सबके अच्छा, तो हैप्पी न्यू ईयर नहीं था, तब तू लखनऊ नवाब हुआ, पढ़े, दो अक्षर पढ़ लिया, बस बहुत वो है। का होता है, हैप्पी न्यू ईयर ना होता तो का होता है? चाहे जैसे जा पूछो, हैप्पी न्यू ईयर मतलब खुश होइके निहुर जाओ होता है। ए, मान भाई, तो हम कही थे। चेहरवा ये मन देखो। चेहरवा का यहाँ हुआ था, जोन बताई थे हमें। हैप्पी न्यू ईयर होता है, देखो, कोई 50 जूता मारी। का होता है? हैप्पी न्यू ईयर होता है। हैप्पी न्यू ईयर होता है। ये का होया? Happy new year. New year. हाँ। एकर मतलब भैया? नया साल मुबारक हो। ओहो। हमरे तो गलत बोलत रहे हम लुटावन भैया। हैप्पी न्यू ईयर तो पढ़े लिखे मेरे बहुत जूता से मारी जाए सबका। शुक्र है यार तुमसे, लेकिन अब हमसे बोले तो जान लो ठीक है। अरे गाँव में बोले जो जिन्हें मिला घर छोड़, का कहना, हैप्पी न्यू ईयर। हाँ, हैप्पी न्यू ईयर बोला जाए भाई। इनका बतिया हमरे समझ में आइगा भाई। अच्छा तो लुटावन भैया ये बताओ यार। हाँ। ये जौन हमरे सबके वीडियो को बेचारे देखत हैं भाई लोग, इनका इतना मोहब्बत तोरे दिल में रहा कि चला आए बोले हैप्पी न्यू ईयर। उन्हीं कत्ती आए नहीं तो लखनऊ हमारे पेपर चालू हुआ वाला है, का करे अइबे करी हम। पेपर चालू हो, चला आए। चला आए हम। खाली हैप्पी न्यू ईयर बोले। हैप्पी न्यू ईयर बोले कत्ती। और तारे सब यहाँ happy new year, happy new year चलवाओ तो घछलवन के बीच में रह के। अरे यार, तो भैया हमरे सबका एडमिशन हो जाए लखनऊ। जब हैप्पी न्यू ईयर का जगह हैप्पी न्यू ईयर बोला था तो वही लखनऊ तारे सबका एडमिशन होई। काहे नहीं मैडम लोग का हैप्पी न्यू ईयर बोला जाए? अच्छा। हैप्पी न्यू ईयर बोला ना जाए? हाँ, तो हैप्पी न्यू ईयर पहले बोले सीख लियो, वहाँ जाबो हैप्पी न्यू ईयर बोल बाबा जूता खाई चला आइबो। तब और बताओ, मलवा का हाल है? का माल वाल बोले? हैं? मलवा बोले। तो मने ये बताओ, मलवा बोले का तैयार हो कि हमरे यूट्यूब चैनल लोग जितना जिन भाई लोग जुड़ा है उनका बोले आए हैं? भाई लोग हमरे दिल में है। अच्छा। भाई लोग का बोले ले आया हम। मलवा लेना आया है? मलवा तो बोलबे करब, मलवा तो है ही, वो अपन तो चला स्पेशल यही करते आए। स्पेशल खाली यूट्यूब चैनल के लिए अपने आया है ना। जो भाई लोग हमरे लिए उनके, मतलब हमरे लिए उनके अंदर प्यार है तो उनके लिए हमरे अंदर प्यार तो हो ही चाहिए। जैसे लखनऊ चला है। लखनऊ से आए पेपर छोड़ के। तो है यार, जिगरा है लौंडा। सुनीलो मिले विले रहे, चलो उन्हों से बोल दिया जाए। हाँ, सुन ला, वही हम जाने तार सबके साथ वही पहली बात तो तार सबका भुलाएंगे, चिन्ह नहीं पाए यार। तो तुहे दो जने जाओ बोल आओ ना। हाँ। और हम तनिक जाइए अभी गोहूँ रखाया यार, वो बहलिए बहुत साफ कर दिए थे। हाँ, ठीक है, लेकिन समझाए दो हैप्पी न्यू ईयर ना बोले। हाँ, तो हम दोनों जने जाओ बोल आओ। हाँ, ठीक है, ठीक है। चलो, चलो। सुन ला, सुन ला, जा, जा, जा। अरे, अरे, लुटैया काल 4 दिन का खातिर लखनऊ का चला गया, बड़का अंग्रेज बन गया हो। ये तो पहचान ही नहीं पावत है यार, रवि भैया। सुनील भाई, भुला गया हो। Happy new year. हाँ। Happy new year, happy new year, happy new year. अभी समझाया कि हैप्पी न्यू ना, हैप्पी न्यू ईयर होता है। हैप्पी न्यू ईयर। अरे का जाने यार, जाहिल गंवार देहाती मनई का जाने, तू पढ़ा लिखा, इंग्लिश इंग्लिश यार, तेज है लखनऊ। हैप्पी न्यू ईयर होत है। हाँ, अब ये सबका हैप्पी न्यू ईयर, हैप्पी न्यू ईयर बोलत है, कोनो जूता निकाल मार दी, बस सही हो जाई। अच्छा, तो यह बताओ, ये लखनऊ से आया है? अब भाई, अपने जितने हमारे सब दोस्त लोग हैं, यूट्यूब चैनल हमसे जुड़ा लोग हैं, जितने हमारे सब्सक्राइबर लोग हैं, अपने दोस्तों लोगों से नया साल आवत है तो हैप्पी न्यू ईयर बोले आया हूँ लखनऊ से। अच्छा, अच्छा। लेकिन तुम्हें पहचान नहीं पाया, बताओ, अपना खास मित्र का भूल गए हो तू। अब बदल गए हो यार, तब कहाँ से पहचान हम बदल गए? काहे भैया, का भवा? अरे तो हम बदल गए? अच्छा, मैं तो तुक्का मार दियन। और सब बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया है, लेकिन हमें बहुत दुख की बात है कि तुम्हें पहचान नहीं पाया। अरे नाही, वो सब अब यहाँ हुए कि शहर में पढ़े चला जाए तो यहाँ गाँव वाले का भूल जाए। अरे इतना तो हुआ था, इतना छोटी छोटी बात तो दिल पर ले यार। अरे अब दिल पा ले वाली बतिया है, बताओ, हमें भूल गए हो तू, नहीं, पहचान नहीं पाए। दिल पा नहीं है, तू आयो डायरेक्ट कहते उसका पहचानते नहीं, ई कौन बात भवा, 4 दिन का खती। अरे तब अब दाढ़ी मोछ रख लीन, बड़ा बड़ा बार हो गया तो बदल गया तो नहीं पहचान पाए। मने चैनलवा के लिए आया हो मने। अरे हाँ, हमारे जो दर्शक लोग हैं। जे वीडियो देखिए उनका हैप्पी न्यू ईयर बोल दो, विश कर दियो। हाँ, उनका तो लास्ट में बोले कि हैप्पी न्यू ईयर, सभी हमारे चैनल का सब्सक्राइब करिए सभी। इतना सा कि दोस्तों, आप सभी दर्शकों को बताते चलें कि हमारे यूट्यूब चैनल निवास कॉमेडी अड्डा 143 पर हमारा जो है वापसी हो गया है। अब आपको प्रॉपरली प्रतिदिन कोई ना कोई वीडियो आपको देखने के लिए मिलेगा। आप लोगों के मनोरंजन के लिए हम लोग कोई ना कोई वीडियो ज़रूर प्रतिदिन अपलोड करेंगे। तो आप सभी लोगों से हाथ जोड़ के हमारी पूरी टीम की तरफ से निवेदन है कि हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को लाइक करें, शेयर करें। और आप सभी लोगों से बताते चलें कि आज इस साल 2022 का अंतिम दिन है और कल हम लोगों का नया साल आ जाएगा। तो आप सभी लोगों को नए साल की बहुत बहुत मुबारकबाद और ढेर सारी शुभकामनाएं। Happy new year. 2023। धन्यवाद।